अरे बापा। देख के ना चल सकता का? ऐसा लड़की अपने गाँव में पहली बार हम देखत है। कुछ कहू का? इहे कहत है कि देख के ना चल सकता, भगवान तोहरे आँख ना देहे हन का? आँख देखे थे जरूर, बाप रे। और पहली बार तुम्हें देखत है अपने गाँव में। अपने गाँव में? हाँ। हमार घर ही है। तोहार घर ही हो? हाँ। तू गजोधर घरे के हो का? ये फंस गया सीएम। तो नाम मत ले, नाम मत लेवा करा गजोधरा के हमरे सामने, ठीक बा ना? काहे के? का बा? हम वही के मेहरारू है। ओकर मेहरारू क्यों हो? एके हम कुछ कुछ पहचानत जरूर है। के के पहचानत है यार? केहू के ना। तो यहाँ से का करे जात है तू? हम जात रहे बगीचा कोरी। तो बगीचा कोरी अपने तोहरे यहाँ से रास्ता नाहीं बाटे, जे हमरे दुआरे के जात है? तो नाही तो रास्ता ना रहा, बहुत दूर रास्ता रहा ले, पक्की वक्की जाए को तो। हाँ, तो पक्का रास्ता कहीं नहीं जा सकत रहा, ये कच्चा रास्ता धर के जात है जौन। जात हो जा। हाँ, तो चुप मार के निकल ले यहाँ से। हमरे दुआरे दिखाया जिन बता दे, और गजोधरा के नामे मत ले, नाम तो जे लेत ना तो हमार खून जरी जात है, एके जान ले। खून तो जरी जात, लेकिन मोटा चली आवता। अरे बप्पा रे बप्पा। अरे सारे अन्हराई गए का त यार, देखात ना है तोहरे। देखात त हौ। सारे नहीं तो एहरिया कहाँ झोंके चला जात है तई? जात रहे बगीचा कोरी, उखी जो लड़की के घरे का बा? उ लड़की ना है, उ हमार पतोह हो गई, समझे? बहुत top jeans pant, T shirt पहन घूमत बाटे। ऐसे कहाँ पतोह है? बहुत टॉप टॉप जिन कर, उ हमरे पतोह हो गई। गजधरा सरवा को वहाँ सूरत में छोड़ के दूसर बियाह करे हो लागत, और ई आए के मनमानी, अपने मनमानी घूमत है, जैसे मन कहत वैसे उ घूमत है और रहत है। ऐसे कर रखे सामान दे देता रहा। कौन सामान? गहदाला चाहत रहा। उ का करबे? उ गड़हा खन बात गाड़े के रहा। चल आओ देत हई। पागल खा रहे थे। अब का हवा फिर बने? पता नहीं कहाँ कहाँ से चला आई। एक तो ओकर नाम जे ले लेते ना तो हमार खून जल जात है। कह देत है कि ओकर नाम हमरे सामने मत ले जावा करा, मत ले जावा करा। जे ओकर नाम लेते ना तो का हो पतोहिया? का होई गे? कुछ नाई भवा। अरे गुस्सान काहे त इतना है? गुस्साई ना, कह दैया कहे है कि उ गजोधरा के नाम हमरे सामने मत ले जावा करा, त बार बार ओकर नाम काहे के केहू लेत है? त के लेत है? ए, इहे तोहार टमटरा जौन बाटे। चच्चा, गदलवा अपन दे दे। अरे सराउ, त का करे तू नाम लेत है, हाँ? तोसे हम गदला मांगे हैं। ए, कैसन गदला? अरे उ गड़हा खोदे वाला जौन रम्मवा होत तो है, कहाँ अपने गहदाला बाटे? ना है? नहीं। ए बच्ची लागत रे, रहत हो पतोहिया ना एखे? देख नाई बाटे, बताई देती। ऐसे एक मिला गौवा में लेके चला गा रहा, चुराई के रख ले साथ तक देह से। अच्छा, हाँ, और ओकर नाम जिन लेवा कर पतोहिया, अब हम अपन एकरे हाल पे छोड़ दे, ई चाहे जैसे रहे, अब वो सरऊ चाहे जवन करे, हम एकर खर्चा पानी आपन नमवा से कौन एलर्जी तो ऐसा बात है? हाँ? नमवा से एलर्जी कौन? नमवा से एलर्जी कौन? देखा बे। अरे जब कह दे कि ओकर नाम मत ला तो मत ला, कह बुढ़ऊ समझाई दे के। जैसे उ ना उहाँ सरवा को दूसर बियाह करे हउ, एकरे वजह से जाने बच्ची जाए दे, ओकर बाद छोड़ जोते जाने। तो खुरपी दे देता मैं। हाँ? खुरपी उरपी। हमरे खुरपी नाई बा, जा। हटा यहाँ से। जो बच्ची फरसा ना मिले? हाँ? फरसा उरसा दे दे। एक दैया समझाए पे समझ में नाई आवत का तोहरे? तै चला जो बाद में आए कुछ लेवे खोए तो जाने, नहीं तुम्हार पतोहिया गरमान हो मारो दे। तै चला। गरमान है ना? हाँ। जैसे कुकुरा बिलाई जेकर बात है। सुने तब हम मारे लागे तै के। ऐसे कहे जी। एक नंबर माल है बाकी। ऐसे कहे जी तै नहीं ते। ऐसे एकदम ना कहा। देखा तो हाथ सेटिंग हो, सेटिंग लगा ली है। और हमें मत बताया। पगलाई है का सारे? जो तई उल्टा सीधा जिन बात बोल। हम तो है कहा थे, ओके थोड़ी कहा थे। का? ई पूछ का कहा था? कहा थे ना, पता है कर माल हो गए। अरे हम ना, वह सरवा का देखे थे भागत चला जा। देख कैसे भागत की जात छोट छोट गोड़े लेके। हम ना पतोहिया, हम का करे कहा भाई? अब तो तोहे कुछ ना कही, तब तो तू चाहे जवन करा, वैसे भी तोहे जनता ही हो तू। हाँ, तो कह दे ना, बस हमरे सामने ओकर नाम मत ले जाओ। ओकरे बाद तू सभी जितना कुछ कहबा, कुछ भी कहबा, हम सुन ले, लेकिन अगर ओकर केहू नाम लेस ना, तो ओकर हम बोटी बोटी काट देब। नहीं ना। तो ऐसन का बात करत हो तू? यही के नाते तोहे तो जनता ही हो, एकदम बिंदास पूरा छूट दे दे, चाहे तू जैसे रहा, कौनो बात ना हो गई। कि सरवा अपने पैर में कुल्हाड़ी मरवावे, जौन खाना पीना मिलत, हमहू खाए के मस्त रहे। ई कहत है, आज का बनैबू तब? का बनाई बुढ़ऊ, जौने कहि दे तौने बनाई देबै। हाँ, ठीक है, वह जौने ना, जौन तोहार पसंद रहे, ऊ कहा, हम बल्कि जा बाजारे से जाई लेहे आई, अब एक आध घंटा के दिन है, जानू। ठीक बा, आज जाके गोभी लइया, आलू और गोभी के मस्त सब्जी बनाई ना। हाँ, ठीक है। और ई कहत है ना, का? रजाई आज बक्से में से निकाल लू एकहू वाला, काहे से जड़ात है ना, तू एक खटिया पे सुतत हू अकेला, एक पे हम सुती थे ना, तो तोहार वाला लागत कमजोर हो गए ना, तो थोड़ा जबरवार रहे ना, ठंडी हमरे पड़त वो ज्यादा। निकम्मा आदमी से अच्छा तोहई है बुढ़ऊ, जौन हमार इतना ख्याल रखत है। हाँ, पतोहिया का करी, अब ऊ सार जब नालायक निकल गए, तो कम से कम तू तो नाई जात हो कतौ। अब दूसर रहतिन न मेहरारू, लड़की तो भाग जातिन बियाह कइके, लेकिन तू कतौ ना गऊ। तू तो हमार काहे के भागब जना, हम भगेली परेली है, कतौ भाग पराई जाबे। हाँ, हाँ। जब बियाह शादी भवा बा त यहीं रहब, अब आदमी ना आए बा त एकर मतलब का हो? बुढ़उआ मर गया है, बुढ़ऊ तो जियत है नहीं, ना। नहीं, हम तो रहब वही है, ये है, और तू रहबू तो कुल जायदाद तो तोहर है, ये हो गए। हाँ, तब कौनो बात ना, ऐसे देखभाल तू करत, कौनो दिक्कत ना है ना। एक नाते कही थे ना बुढ़ऊ, रोज रात के हमरे लगे आवा करत, तो हम बढ़िया से तेल ओल कुल लगाई देवा करत। अरे तो तू तो लगाइबे करत तू, कौनो कहे वाली बात है। कबो कबो तू भुलाई जात है लगवाई। ऊ का करी, नींद आवत है, का बताई, सझवई सुत जाई थे ना, यही बात हो गई। तो जाए के ना, हाँ। गोभी ले लिहा, हाँ, हाँ। आलू ले लिहा, धनिया ले लिहा, टमाटर ले लिहा, मसाला ले लिहा। एक काम करी का? का? आज चलो, कोनो बात ना, रात के लगे सुतत हने, का आँख देखा, लड़का अगर होई जाए, त इनहू बेटवा, तोहरो बेटवा, ओकर बाद तोहार जौन बेटवा है, ओकर भाई आ जाए खियाऊ। ज्यादा ना एडवांस जिन बोला करा, समझू? तोहरी की ना यहाँ केहू छिनार ना है, समझ गयो? आ, यह जौन हम छिनार ना कहत, तहार छिनार की छिनार के है। देखे, ज्यादा बोला जिन कर, समझी? पतोहिया हमार खाली हमार सेवा करत है, बहुत उल्टा सीधा जिन बोला करा। उ लगे सुत के, खटिया सुत के, रात के तेल लगाए के, खियाए देखा, के, देखा, देखा कैसे बोलत है। त के एक खटिया पे सोवत है? के एक खटिया पे सोवत है? एक खटिया पे सोवत है, एक खटिया पे हम सोइत है। अब वही कहत गा तू ही सब ना कि हमार रात के हमारे लगे चलावा करा। त तेल लगावे के ना, मतलब सझवा के तेल ओल लगावत हमार पतोहिया तोहरी की नाई नाई। समझो? मतलब तो पूरा कपड़ा निकाल के लगावत होते। देखा, देखा, पागल कतौ के, ई है कुल तै सुने आवत ही का रे? ये कुल ना हमारे के सामान आने, लेकिन देखा था यहाँ एकदम अपने आपस में कैसे बातचीत होता, सुताई बैठे के। मतलब बुढ़वा हउआ तो पतोहिया से बातचीत न करे, आय? बुढ़वा हउआ पतोह कहाँ से लागे, मेहरारू तोर आगे ना। इतना? देख ले, देख ले। ना, ज्यादा जिन बोला कर एडवांस। जब आए के तोहरे राज में आए के जींस और पैंट पहने थई, तो उ ऐसे मतलब पतोह ना चलतिन कि हाँ बुढ़वा। ओइसे ना, हमार एकर मर्जी, जैसे मन रहे वैसे रहे। हाँ, तो घरे, एक घर सुता, चाहे एक घर हुआ, एक खटिया सुता, चाहे एक कर जाए ओड़ा, चाहे दो। अरे बाप रे बाप, चला, ज्यादा हमें सफाई जिन दे। हाँ, हाँ, बतावत हूँ, जानत हूँ। जब केहू बचे नहीं ना, कहाँ से पतोहिए बचे? और पता है। तू बची हऊ ना? हाँ? तू बची है। हाँ, तू कैसे बच गऊ, हाँ? कैसे बच गऊ? आज तू ही आई जा ना। जब तोहार पतोहियो छिनार है, तो बचे ना बचे, तो मतलब तो अरे राम रे, आज तू ही आई जाऊ ना हमरे लगा, तोहे चिताई लेब हम। नहीं ना, पतोहियो सुतावा, बैठावा, जब मका तौन। हाँ, तो आवा, का के चुमोई दे जा ना, आवा, आवा, आवा। अरे, आउ तो ना, आवा। देखी पतोहिया कैसे गए, इही नाते पकड़े है कि दोबारा आवे न। गजब है कि यहाँ बैठ के सुतत बतावा, के बुढ़ऊ के तेल ना लगाई सकत, हाँ? और गोड़ हाथ ना दबाई सकत? उ हमके छिनार कह के चली गई, तू कुछ कहा ना? कुछ कहा का? तब तो अकवारी में पकड़ ले, अगर आई होती तो भाई चुम्मा ले ले तो नहीं। हाँ। तोर बुढ़वा ऐसे, हाँ? लेकिन उ तोहार पतोह लागे तो तू ओकर चुम्मवा कैसे ले लेवा? तै नाई समझत है पतोहिया, जानथी, उ दूसरे के पतोह हो ना, अब वहाँ चुम्मा ले ले तो बस तब जिंदगी भर जवन आवत ही कान ऐसे लगाई सुनत ही ना, तब समझ में आ जात। और पहले ई सोच कि कुछ बात ओके ना सुनाए, सरवा यही होत है कि जब लास्ट बात करत रहा, तो वही उन्हन के सुनाई जात है। हाँ? अच्छा बताओ, तै हमार पतोह है, तो तै हमार बुढ़ाई बेरी तेल नाई मालिश कर सकते? अगर हम न तोहार सेवा करब, तो बताओ का गाँव वाले यही तोहार सेवा करे? अरे, एन्हन के का? एन्हन सारे खाली ना लुक्की छुआवे जानत हेन। एक खटिया, दुई खटिया करे जानत हेन। कबहूँ एक परिवार इकट्ठा ना होए दइहे, जानी? यही के नाते हम तै के छूट दे दे है, जो तै जैसे मर्जी हो वैसे रहो। अब अच्छा ही बताओ बुढ़ऊ, साड़ी पहिरे त साड़ी में और ई जींस पैंट में का खराबी बाटे है? कुछ ना है, बल्कि साड़ी में सरवा पेट ओट लौकत है, एमा कुछ ना लौकत है, एमा पूरा फुल आदमी पहिने रहत है। खाली है मुड़वा भर देखात, उहो हम कबो कबो ओढ़नी ले ले। अरे त अपने घरे हऊ ना, कतौ कौनो के घरे थोड़ी ना हऊ। सारे देखा लहेड़न सारे स्कूले पे आई आई खेलत हन, उन्हन की ना त नालायक त ना हऊ क्यों? हाँ? पहले आपन घर परिवार, पहला नंबर ने, ई जवन आए रही ने, ई प्रदीपवा के साथे पकड़ान रही, तै जनबी ने? हे वो प्रदीप? हाँ, हाँ, उही के साथे पकड़ान रही, उ खाली हम जानित है। बांस काटे गए रहे ने हम, तो कोठिया में से इन्हन निकल के भागेन, उ तो हम पकड़ ले ओके जब ने, तब हमें कहे से, "बब्बा बताया जिन, हम का कही जात है, अब कबहूँ ऐसे ना करब," जाने? तौने पर तो अपना आए के कितनी नगद बनत रही। तबे तो धई ले रहे, बोलिन भाग गइन आखिर ना। ए बुढ़ऊ, एक काम करा, जल्दी जा तू बजारे, पहले सामान लेके छोड़ा, इन्हन के बाद, इन्हन के बात अगर सुनत रहबा तो सुनते ही रह जाबा। हाँ, ठीक है, हम जाते हैं, एक काम करा, वो बोकरी है ना, ओके तू जब बांध दे, हम जात ही सामान लेके आवत ही। और जल्दी हाँ, लेके आया। और उहे कहा जात रहे, पनीर हम लेके आवत ही ना, एक नंबर बनी ना। बुढ़ऊ, हाँ, पनीर लेके आवा। और मटर उटर ले आई हम। ठीक बा, अब चलत हई हमहू ना, तब से कि सब्जी उब्जी, आटा उटा सान ले, कुछ तैयारी कर ले। उ ना, पहले बोकरी बांध ले, तब आई के। बोकरिया बांधे के बाद ही कहा हाँ, ठीक है, एक काम करा, झोला लिया। और सुना, जल्दी आया, काहे के कि देखा था कितना टाइम हो गया बाटे, संझा हो जाता। यही नाते है, पचोखर खाली जाब ना, बजारे थोड़ी जाब। हाँ, ठीक बा, रह जा, हम झोला लेके आवत ही। हाँ, झोला लेके आवा, हम साइकिल ले लेई ना तनी। अरे, देखा, पता नहीं कवन एकरी मौसी के लिलगा ले जाए, हमार साइकिलिया इन्हन गिराई देहेन, बतावा, साइकिलिया हमार तोड़ फोड़ गई है। इतना बढ़िया साइकिल रहा हमार, तो यह ए बुढ़ऊ, हला पकड़ा झोला, और जा जल्दी जाया, जल्दी सामान लेके आया ना। और ई बताओ पतोहिया, हमार साइकिलिया कवन गिराई दे रहा? हमें का पता बुढ़ऊ, अबे तो हम एहे रहिबे नहीं करे को दैया। कौनो आए रहा यहाँ अमरूद समरूद तोड़े, देख लग्घी सग्घी यही सारे फेंक के गए हैं, ओकरे बाद साइकिल हमारी ही गिराए रहे। चला जाए द, कौनो गिराए गए, अब के के कहबा, के के ना कहबा, झूठे झगड़ा होए। जा जल्दी सामान लेके आवा। नहीं, यह कुल तनका ध्यान देवा करा ना, सारे लग्घी लिया के देखा, यहाँ फेंके हैं, साइकिल हमारी यहाँ गिराए दे। अब देखब तो कनवा उपार लेब उनकर सबका। हाँ, हाँ। जा अच्छा जल्दी बुढ़ऊ सामान लेके आओ, चली हम तो बोकड़ी ओकड़ी बांध दे। चैनवा उतर गया का पतोहिया? नाही, चैनवा ना उतरब, लेके जा तू। हाँ, चला। चला, ठीक बा, जा। बोकरिया बांध दू। हाँ, ठीक बा। हाँ, ठीक है।